दीदी हो। का बाटे? हाँ, बताई ना, हमरे घर नेवता पड़ा है, हम जाती नेवता अरे राम, नेवता पड़ा बाटे, अरे हम इतनी खुशी होइ गए। ठीक है, हम चली जात। अरे राम रे, हमरे खिया पड़ा बा, तो का के जाने हमरे खिया। बताओ ले, कोई लागी लग लगा लागी। मने जनिया, ओसे ज्यादा मने हमका जनिए, ठीक है? ना सूरत ना शकल लेके ओसे नीक तो हम हुआ सज के चली। अच्छा, ई बतावा, हमरे घरे पड़ा तो तू का करे जाबू? हम जाब, हमका जाब जरूरी है। हम इतना दिन से नेवता रखा थे, नेवता ना मिलता, एकदम हम खुशी हुई, बाप रे, अब तो खूब सज उज के जाबे करबो। हाँ, हाँ, कंजड़ी ने सज जाओ, जरूरत ना है हमरे घर तोका जाए का। हमका जरूर बा जाए का। जाए के हमका जनवा देबू कि नहीं के घरे की आए यही। तई के जाब नाचा वाचा। हाँ, जाए के हमका जनवा देबू कि इनके जेठान आया है, बड़ी नीक यहाँ है। तू ज्यादा ना बोल, बता, तू जा, तुम्हार बेइज्जती हो जाती मेरे काजी, तू जावा जिन, हुआ हम चली जाब। हमरे घरे तू का जाबू ना, हमार बेइज्जती ना हो, ठीक है, बढ़िया है यहाँ। कहा नहीं रहे दे, हम चली जाब। कब किया है वही आज के? हाँ, आजे किया, छड़बला गेन तुरंत, तब तो लक लगा गेन तुरंत। जाब गाना ना गाओ, तई के ऐसे ऐसे नाचब, ठुमका उमका लगाओ, तोरे के थक सहूर है, गोगी यहाँ का आदमी का। हाँ, तोरे मार सहूर है, जब हुआ हमार जात जनवाई देबू हमका जाए जा दे, अब हम नेवता खाब, जान ला इतनी खुशी होइ गई है ना कि खुशी होइ गई। जाए कि ना बा, ठीक है, जा दे बाजार। जात ही बाजार, लेके आओ हुआं से जौन देब हुआं। ओकरे बाद जल्दी से तैयार उयार होई के निकले वाली है। अब तू यहीं रहू घरे, ठीक है? नहीं जाए के है ना? अरे, हमार खुशी हो गई। अरे भगवान रे, देखता बतावे हम हियाँ आए कि हम जात ही। हम बताउते ही यही लक लकाए के निके नहीं से छल बलही समझ दिमाग खराब हो गया है। अब बिन बटोर लेई, पेरावे के। हाँ। हमरे घरे नेवता पड़ा है। हाँ। उनका गए हम बतावे कि हमरे घरे नेवता पड़ा है। आ हम बताउते आई जल्दी के लप से तैयार होई, इतनी छल बलही है कि कुछ कहा कि नहीं। हम कहत ही नेवता फेवता बा, परा बाटे, हम जानत ही गोहूँ ओसावे के है, सब करे के है, हाँ, तो ओकर तो अपन नेवता जोड़ा गया है। जब चलिए बा, उनका छलबलाहा के रोकतू नहीं क्या? दुई के दोनों जनी तैयार है, वो तैयार है, तू तैयार है। घरे है, तो उनका करे जाती है। जा जी, जा दिन जा, जाते मन ना, इनका सब जान जाते कि नहीं ना आया है। हाँ, कि इनके घरे से आया है। ऐसे छलबला छलबला उछल उछल काम करी, उछल के कूद के जाइए। हाँ। जहाँ चार मनी बैठे रहे, उनके घुसुर जाइए। अच्छा। हाँ, ऐसे नहीं है इनके आदत, लबर लबर करत ही। हाँ। अब बोला, कहाँ है वो? बोलावा कहीं जा। ए दुल्हनिया। अरे, हम तो तैयार हो गए, छलबला का ये। कहाँ जाती है? जाती है मैं बाजार। का करे? जाती तनिक साड़ी उड़ी लइ आवा। इनके घरे न्योता पड़ा बा, जाती हम तैयार हैं। ते इनके घरे पड़ा, ते इनका जाए दे, तू का करे जाती है? अरे अम्मा, इनका करे नहीं है, हमका जाए दे तू कि दिमाग खराब करे आ तू सब जनी। इतनी खुशी आई, न्योता नहीं मिलता है, को न्योता मिला दे, जाऊ नहीं देख, ऐसे लग लगानी है, जदी जइहे, का बोलते हैं, तोहरे बेइज्जती करवाइए, हमरो करवाइए। जहाँ जाती नहीं ये करत मैं तो जाऊंगी। हाँ, देख ले। मैं तो जाऊंगी। ऐसने सहूर है इनके। जइहे हुआ का ज्यादा ना बोला कर, सहूर, सहूर ठीक है, हम जाब तो जाब, तू ना जाबू, तू गेहूं वहूं साइड ऐसा है कि दुई जनी में एक्कौ जनी जी जा, हम जात हई। तू का करे जाबू? हाँ, अब तुसे करब जा। कहत हई हम, हाँ। जान ल्या, का बताई, हमका सबका नहीं। कंजरी ने सज गए हैं, बहिने जाए देती है। बाजार जात की सज गए हैं, हुआ जइहे तो और सज जइहे। हाय, तू सब कुछ बोला, हम जात हई। हाँ, देख ले, अच्छा, ऐसे पगलाइए, हुआ तो पता है। ऐसे से नाचे। वाह। अम्मा तोका पता है, हुआ ऐसे ना का चार मनई बैठे रही, जैसे कहीं दतुइन उतुइन तोड़ देना, लुप दे पेड़े चढ़ गई है, ऐसे ही सहूर है इनके। का कही अब भैया को तैयारी यहाँ हो, हम का कही तोहका, का कही उनका? तू तो कुछ बोल नहीं सकतू, तो का बोली? सहूर ना आया है। का बोली? अब जे बोलत है तो कहत यहाँ हम जाबे। ठीक है, हम बैठे ना जाए क्या इनका। हाँ। अब वो कहत यहाँ हम जाबे, तू कहत यहाँ जा, जा, दोनों जनी जा, न्योता करा, घर दुआर रह जा, छोड़ा। जा। वो उनका ना बोल पाबू तू, उनके चक्कर में हमरो कैंसिल होता है। उनका शांति से रोकू, ठीक है, हम जाते तैयार होइए। हम कैसे रोका, जब वो पहले तैयार हैं, तो कैसे हम रोकी? तो तू बोल नहीं सकती, का करे जाती है? हाँ। जाए वो अपने नैहरे जाए, तू अपने नैहरे, लेकिन देखा जेठानी देवरानी के यहाँ सब जात हैं न्योता हकारी करे। का खा के जाते हैं, इनकी जैसा हो तो कबो ना जाए। अब जा, जा, का करी? हाँ, जा, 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 अपन करा न्योता।